जे हमार हंसिया ले हो, उ चिरके। तू इस तरह ना मनबे बुढ़ऊ। सुना, काटा हियाँ होता तो ए बुढ़ऊ, बुढ़ऊ, जा, जा। एकरा में तो कुछ नहीं करता तू, हैं? हमार हाथ जोड़ न पाना, हम चला जाबो, का करत जाबा, हमार हाथ जोड़ बा। थाने जाबा, तोका हम भेजी थाने, कौने चक्कर में बाटा तू बुढ़ऊ? अरे बहुत पिरात। कौन है साला छेड़खानी करत रहा है? साहब, ये बुढ़वा। का बे बुढ़वा? साले तोरे बुढ़ाए दा जवानी चढ़ी है का? जो भी आई जा है बतावल। अरे ऐसे के तैसे, ये का सारे नेहुरिया का, ये हमार सारे बांस बांधे का जनी का जरूरत रहत। बांध दे बा, इम हंसिया हमार हेराई गई बा, इम दुनिया भरे का और हमरे साथे कौपुट होता है। गाँव वाले कान खोल के सुन ले जा, हमार हंसिया जे केहू लाई जा होया, इज्जत से हमरे घरे पहुँचाए देहा, बताए देत है। हमका सब पता बात है। अबहीं कही ना तो यह होए कहा कहा हमका। का बा, का बा, केकर गरमान है बहुत? ना गरमान ना है ना, हमार खोपड़ी गरम होइ गया, हमार हंसिया चोरी होइ गया है। हंसिया? हाँ। कहाँ रखे रहा? अरे तकिया के नीचे रखे रहे मून के। का काका, रात में चौंकत है का, तकिया के नीचे रख के सोवत है? अब देख ले भगेलू के बंस, होश में रहा, बता देती। वैसे ही आप हंसिया दिखाओ तू हमको। ई हमार है, हमार ना, हम ना अपन ना दिखाओ। अरे दिखाओ बिया तू, समझा? तो हाँ होए तो ना लेब हो राजू। वैसे भी हमार नवा, हमका झूठ ना बोले का है। हमका सब पता बा के लेहे बा हमार हंसिया, लेकिन हम कहत नाई ना अभी, और कहब ना तो मरचा लाग जाए फिर। अब ये तो तुम गाँव में सुना, ई बुढ़वा मैं इनका कहत बा हंसिया लेहे बाटू। अरे तोका ना कहत बा, ओकर हंसिया हेरान है, हेरत आपन चिल्लात है। अब कहा दे बुढ़ऊ चुप मारे, नहीं तो ये जाना पापा भी यो जान लिया। बतावल हो, इनका हम कुछ कहे जौन ये चरचरात बाटी, हैं? इनका हम कहे, तुहिन बतावा, हाँ, यही हम इनका कहत ही। नाई काका। तब का चरचरात बाटू तू? हमार हंसिया गया, हमहिन को पता बाटा है। समझती है कि नहीं? एक बात सुन ले बुढ़ऊ, जे ता हंसिया ले है, उही दुआरे जाके चरचराया, ये चरचराया ना, बता देते तोका हम। ए, देखा हो इनका, देखा ये चरचरातिया। बतावा ले इनके मरचा लागत बाटे। दम होए बुढ़ऊ तो हमरे दुआरे आके देखाया तो तोका हम बताई। एक काम करा जा, तनी चलता सथवत हमरे। हम ना जाब काका, ई मेहरारू बड़ी रद्दी है। अरे। फंसाए देत है यार। का फंसा देइहैं यार, वो हमका फंसा देइहैं, इतनी उम्र बीत गया है, हमका फंसा दिहे काल के। जा झेला तू ही। रुका तो बताई दिन का हम। तू काल काल का हमका धमकी देती है, हैं? तू काहे आके हमरे दुआरे कलकलाते बाटे, हैं? मतलब हम कलकलात ही, हैं? तू काहे चिरकतिया है? जे हमार हंसिया ले हो, उ चिरके। तू इस तरह ना मनबे बुढ़ऊ। सुना, काटा हियाँ होता तो ए बुढ़ऊ, बुढ़ऊ, जा, जा, ले, ले, ले। अरे, एकरा में तो कुछ नहीं करता तू, हैं? अरे, बचावा हो गाँव वाले। गाँव वाले, ये तोका बचावा है? गाँव वाले का? अरे, राम भैया। गाँव वाले बोलो। अरे, हम कहाँ ताई? अरे, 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 टूट जाना तो पट्टी करावे पड़े। अरे, मारो तो ढंग से मारो ना फिर। अरे, मार डान गौंडा वाले, सुना ताई के। ए भैया, गलती हो गई। सुना पहले, अब ये कलकलावे, हाँ? ना। चल, उठा ये भाड़ा। अरे दादा रे। आ, कह दिया उठा, हाँ। चेक करते हैं। आ, तू चल अंदर भागा। अरे राम हो। जाबे कि और दी तोका? जाबे, जाबे, लेकिन हम जाब थाने। सुनत क्या है? यहाँ तो। हाँ। मारे। काका। ई कहत बा थाने जाब। एकर हाथ गोड़ बान्हा बुढ़वा, तो ई ज्यादा छठियात बाटे। अरे, ए, हम का, हम चला जाबे यार, है? हमार हाथ गोड़ न बान्हा, हम चला जाबे, का करत जाबे, हमार हाथ गोड़ बान्हा। थाने जाबे, हाँ, तोका हम भेजी थाने, कौने चक्कर में बाटा तू बुढ़ऊ? अरे, गाँव वाले सुनत हो? गाँव वाले का करिहैं? तू हमरे दुआरे आई का कराबे हियाँ? चोट्टिन बनउबे हमका तू फालतू? अरे, तू चिरकिन जाओ, हम तोका ना कहत रहे। लख लख बुढ़ऊ मैं इनका कहत रहा। हाँ। सुनत है, हियाँ बता। अरे तो वहाँ सब गौना वाले मर गया ससुर के नातू। ए दुल्हन, हमका जाए दिया, गलती होई गई, हम तोहरे पल्ले पड़ गए। नाहीं बुढ़ऊ, शांत रही, बैठा रहा तो हम बताई थी अबहीं। अरे बहुत पिरात। कौन है साला छेड़खानी करत रहा है? साहब, ये बुढ़वा। का बे बुढ़वा, साले तोरे बुढ़ाए दाएं जवानी चढ़ी है का? अरे साहेब, ये जवन कह दी वही आप मान लेन, हम छेड़खानी ओड़खानी नाहीं करत रहे। तो तोका बांधे काहे बरे, छेड़खानी ना करत रहे के दुआरे आए का करे रहे? साहेब, हमरे दुआरे केउ बा ना, आदमी हमार कामे गा बा। ए आँख मारे चला आ रहने। अरे साहेब, ई सब सब झूठ बोलत है मेहरारू। अरे तोहरे में हम कीड़ा परे। झूठ बोलत है? मारा जिन। साहेब, ये इनका ही आदमी भगत, दोनों जने मिल के हमका ही अपने दरवाजे मारे हैं। ओकरे बाद हम कहे जाते रिपोर्ट करब, ते जौन हमार हाथ गोड़ बांध दे साहेब। साहेब, हमार आदमी रहते ना संझा सुबेरे, इनके आदत बहुत खराब होइ गए बा। नलका पहिए पानी भरे तब वही से टका टक लखत रही है। आवाज खुला पान दुपहरिया में तो घरे में घुस गए ने। का आवाज है, तू पानी भर जी ना आवाज ओकरा ना। हम कहे बुढ़ापा मनई है, एक लोटा पानी बिना आवत बा, काउ मना करे, मगर हम ना जानत रहे कि इतने खराब नीयत बा। अरे धन्य हो लड़ंका। अरे लड़ंका बोला बेटा। बतावे ले साहब, मरबो भाई, हम इनके छिनारम फंसा दे। ये बताओ, काहे इनका बांधे यार? तू चला गया, जाते कामे ना। ते बुढ़वा। साहेब, हाँ। आ जा है, नहु रहन मारे मा। ये नहु, ये दोनों जने मिलके ही हमका मारत रहे ने। मतलब, अब रह जा, झूठ बोलबे तो यार। अरे साहब, एक कामे साहब बाटेन। ई बुढ़वा ज्यादा, ज्यादा बोलबे ना। ये डंडा रहा है हमरे सामनवन। तोहका बुढ़वा साहब मारे खोए तोहका भाई। हाँ? साहेब, बतिया का बे, जौन इनका बांधे होने। अबे, अबे यार, भगतवा तो लौंडे एकदम बौरा है, क्या का बे? अरे यार, हम कामे करे यार, मैं लंच करे आई यार, मैं दोपहरे। हाँ, प्रभु। तोरे मेहरारू से छेड़ दे हैं, हाँ यार, अब बुढ़ाई दाई। हाथ होत पकड़त रहे ना, आँख ओख मारे आ रहे हैं। अरे बुढ़ऊ ना। ए, ना करे साहेब, ना झूठ बोलता। चला थाने तोहका हम बताई भाई, झूठ बोलता है, सही बोलता है। ई जौन तहा देता है, छोड़ ये सब बताई देत ही। अरे उठाऊ बे। इतना बुढ़ाई गया बाटेन, मगर इनके एक पैसा का अकल नहीं बा बुढ़ऊ का। एक काम करेगा, खोला पहले तो, खोला तो निकल। के खोले पापी आदमी का? जमाना खराब है, कलजुगही मेहरारू आ, बतावा ले। बोले जिन बुढ़ऊ ना इतना भाई उरेस दे भी डाल ले हा। उल्टा सीधा काम करिहे। थाने बताई तो बांध के इतना मारा भाई, जो तहा जवानी है सब खत्म हुई है यार। ए साहेब, हैं? ये बतावा। का बताई? ए नहीं तो परानी हमका मरबा। हाँ, कला कैले, कला कैले, उठाई के न, उठा न पावत हो। अबे साले, तोरे बेलमुंडा है, फटार नची है, जान ले सारे, झूठ बोलता, बुढ़वा फंसावता। पहले हम सुन, काहे से हमका फालतू परेशान करी है? हम जानत ही छेड़े होबे तबे हमका बोलाए हैं, फालतू ना बोलाए लेंगे। अरे भैया, अरे। साहब, इनका लइ जाना, हमार खोपड़ी आउट होत के, हम इनका मारब बहुत। चल, चल, तो हमरे मेहरारू काहे भी नहीं छेड़न। का लखा, चल। देख्या हमार दिमाग, बल में दू जने मरबो भए, अब उल्टा दाम बुढ़ऊ फंसाऊ दीन। का भाई, तो तोसी पूरा गौनक सब डरावे करती। तोरे गौनक ना, हमरे गौना वाले आदमियों सब डरात हैं। वो कैसे? चार लौंडा कैसे फंसा दीन रहे हम। कहो लुटाई काका। का बेटवा? कुछ पता पाए कि नाहीं? नहीं तो। मुसई काका के जानते हैं? हाँ। उनका तो है बेटवा, वो पतो। हाँ। घरे बोलाएन, मरबो भएन और छिनारन डाल दे। अरे बेटवा, तब तो इनारा में पानी रहन होए। इनारा में पानी ना, छिनारा, पुलिस बोलवाई, छिनारा में डलवाई, 376 लगवाए दे। अरे बेटवा यार, उनका हमार तो बड़ी, वो बड़ी जबर घनी दोस्ती रही। जा देखा अब। अच्छा रुका तो बताई। ए लौंडे, का बा? पहले निकल, पहले दोनों मिली। का बा बाबू? पहले ही बताओ, तू साले का रे दोनों जने मुसई भाई को मारा है? अब का बताई बाबू तोका, वो घरे आरन छेड़खानी करे। हाँ, तू ना बोलू तोका, सब जानत ही जैसे बाटू। का कैसे नहीं? जौन बात सही बा, सही बा। मतलब तू जान जे हमका पता नहीं ना? का पता बा तोका? हम तो हमार जितो सब बताए बाटे। चल यह बतावे। हाँ, हम जानत है तोका ज्यादा कल्ला है ना, तहा उनके बहुत जमत रहिस ना। अरे कथक जमत रही हमार उनका। ए बिलिया बोली घुसा तो रहत रहा। अच्छा, चलो ठीक है, जौन करे भोगबो करबू सब जनी, आ तुहू सारे सुधर जाया। बाबू हम कुछ ना कहे, नहीं कहीं सब नहीं बोला हमका नहीं। अरे तो साले का करे फंसाइन दे हो का तू? तो का करे यार, हम घरे जाके झगड़वा करे। हम मारब एक कंडा साले तोका हम। देखा बाबू, उन्हों गलती रही से, हमका चोट्टिन चोट्टिन काहे कहा थे? अब उनके हंसिया जाए हैरान हो जाओ, उसे कहा है, जे लई गयो हो, हमरे दुआरे आए के हमका कहत रहे ने, तो गुस्सा लाग होई के, गलती तो होई के। अरे तो लाग धरे रहू हो तू। देखा। तोरन जाति सब हो, तू बोल ना सकते, केतना हम कहाँ कहाँ थमी? अरे बाप हन का, उनसे रोज किचाइन करब का? बाप हन तो इतना इनका बढ़ाव ना देक चाही, ठीक बा? आ तोहू तनिक डाउन रहे के चाही ना। हाँ, चली हम दबाए के रही ना। हाँ, नैहरे में ना, ससुरे में बाटू, अब कुछ ज्यादा सुधार ले अपना। हाँ, तोका हमरे गलती देखाए है, उनके गलती ना देखाए। उनका दू जने के ज्यादा जमत रहिस ना, ई बिना उनके मरचा लगते बा। तो हम तोहार सुनी, बाबू के सुनी, के के सुनी, हम खुदे हम परेशान हो गया है। अब ये गलाया तो ना परेशान भया है। कहो, कहाँ तो हमार कुर्सिया लेके जात गया है? अरे गड़हिम से बिन के ले जाते कबाड़, और कहाँ ले जाते है? अरे तो ओका हम रखे ही, मैं बेचे बिना, तोका ले जाए बिना रखे ही। ई कोनो रखे जगह है, ई तो गड़ही है। तो का टूटा ही कुर्सी घरे में रखब का, ओका बतावत या कौन गड़ही है? हुआं हम सामान सुमान लाके रखे, दूसरा इन बाहर हुआं भाटत ही। अच्छा, एकरा मतलब तू इन में गड़ही भाटत बाटू, हाँ? का इहाँ बाना जौन कूड़ा कबाड़ इहाँ फेंकत हो? नाही, सब तोहरा है, आउ ले लू। ले भैया, हुआं हमार बात तो लेब न का, हुआं कुल इहाँ इतना भाट ले बाटू का, कम भाटे बाटू का? आउ ले लू, तू हमका मुसई जिन लगा रहा, ठीक बात ना, ओका बेचारू जौन मारत गए, ओकरा बाद वो ऊपर दाई फंसाउ दे हा। उनके गलती रही तो पाएन है होए। बहुत गलती रही, मारब तो हाथ गोड़ टूट जे, समझू कि नहीं, धई दू हमार कुर्सी। एकरा मतलब अब ये गड़ही कोनो सामान आवे के ना चाहिए, बता देत ही। काहे ना आए, आए, लाग बहाओ भी, जौन करक हो कैलू जा। पूरा उठाओ ना, कूड़ा कबाड़ लइ जाई, तोरे रसोइया मुई भर देबी हो, जान लू। है तो देखा लइ जा, तोरे बेडरूम में धराओ, ठीक बात नहीं। तोसी ना कचर कचर ज्यादा मुँह चले लगता है। नहीं, तू बहुत नीक बाटू। तोहरा केस मेहरारू गाँव भरे में ना होइहैं, जवन पइहैं उहे लेके चल देइहैं। अरे लुटाई भइवा, अगर टाइम से पहुँचा न होते ना, त हमका बर्फ के सिल्ली पे लेटावे जात रहे। अरे भैया मुसई, हम कहत ही हमरे काने जैसे खबर बा ना, तुरंत थाने भाग के गए। अरे पहुँचा न होते ना, तब और हमार हालत खराब होइ जात। मारे यहाँ बेल्ट ही बेल्ट, पिछवाड़ा मुरब्बा होइ गया बा। अरे रह जा, भोगिहैं सबे, का करिया, आवा चली जाए। लेकिन एक बात यह है। का हो? तोहार बेटवा या पतोह बहुत रद्दी बाटन। अरे यार भैया, तू परेशान जिन हो, उनका दोनों जने के बहुत बिगड़े आज। परेशान त हम जवन भए, भबई भए, हमका फंसाए देहन, उल्टा सीधा मारा पीटा गए, लेकिन तू तनी होशियार रहा, नहीं कौनो दिन तोहका फंसाए पाए ना, तो तोहका भीतरन में कूटे। ए भैया, तू शांत रहा, उनका चमड़िया निकोल लेब हम, घबरा जिन तू। अरे हम कहत ही कुछ माल पानी ले है। तमाकू? हाँ, अब जानता ही है। हाँ, है तो तमकुइया। चला, बैठक करे फिर। आवा चली।